तो भैया, अबे सुनाए में आ रहा है 2012 में दुनिया खतम, परलय आई है। फिर सुना रहा है 2026 में दुनिया खतम। तो ए भाई, हमार बात सुन ले, ई बहम मत पाला। और भैया, ऐसे भविष्यवाणी के ना कौनो मतलब ना है भाई। ई हमार भविष्यवाणी सुना, दुनिया कब खतम होए, हमार भविष्यवाणी सुना भैया। अगर हमार भविष्यवाणी भैया ना गलत हो जाए ना, तो ये मोछिए मुड़वाए दे। ये रॉयल अवधिया के भविष्यवाणी सुन ला, दुनिया कब खतम होए? जहिया अखिलेश भैया बीजेपी में शामिल हो जाए। ये क्या है? झूठ ना बोलते भैया, एकदम सही बात बतावत है। जहिया अखिलेश भैया बीजेपी में शामिल हो जाइए ना, वह दिन दुनिया खतम, परलय आई जाए भैया। ये मेरे कहते भैया, न 2012 में खतम भा, न 2020 में, न 2026 में। खतम कब होए? जौन दिन है भैया अखिलेश भैया बीजेपी में टिकट भर रही है ना, वही दिन दुनिया परलय में आई है, खतम हो जाए। अखिलेश भैया के जितना चमचा चमची यहाँ, सबके भविष्यवाणी भैया खाक है। ये हमार भविष्यवाणी है। अगर 100% ना निकला ना, तो है ही मोछिया ना मुड़वा दे। जय श्री राम।